सरऊ ठेलवा उठाई पटक दे, समझा कि ना? सारे उठाओ। सरऊ तो से। अरे बाबू। बाबू, उठा ले। अरे, टंगरिया तोड़ रे। अरे राम रे, सरवा रे। बाप है। अच्छा, बैठा, बैठा, बैठा। अरे। बैठा, बाबू। अरे भाई। हाँ, कर दे। बैठा, राजू। अरे। ए बाबू, ए। का है सारे, त हरदम बाबू बाबू कहे रहा थे रे। सुरती खाए, कोई खाए, राजू, कौनो बात कही थे तो हरदम तू टनटनाई काहे बोलत है? प्रेम से ना बोल सकता है? इतने प्यार से बाबू कहा थे, हैं? अच्छा, बोल, बोल, का बात है, बोल। बोल दे, बिरकिया लगाए दे, रुक लो, पहले बिरकिया लगावे दे। बोल। एक बात कही बाबू। कहो, कवन बात बा? कहो, आ जाओ कहली। अला पहले सुरती खाए ला, मूड बने तब, नहीं तब लगबा डांटे तू। दे, अच्छा। कवन बात बा? कहो, कहो, रोज तो तोर बतिये एक एक शेर हाथ सारे। नौ नौ हाथे की। का गुस्सा अब, कहो? राजू, तू आरे सारे कहीं ना आवत है, तू गुस्साई के न कहा था। अरे, तो घामे में से नाई देखत है, घामे में से आवत है, आलू उतार के लेके। अब वही में सब तो हूँ आए, एक ठे बात लेके कहा। बचाओ, का बतिया रहा, बताओ, अच्छा। गुस्सावा ना ना? नहीं बच्चा, ये गुस्सा कहा? बाबू, हमार बियाह कराई दे। No, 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 no. सरऊ जांगर फांगर हइये न है, न कमाए धमाए के बटवन के बियाह कराए दे, बुढ़ौती में हम ठेला खींच के सरऊ लियावत है, तोहर बियाह कराई देई। हाँ? राजू, ई बतावा, बियाहे से और जांगर से का मतलब हउवे? अरे सारे, खर्चवा कहाँ से आई? खर्चवा बियाह में उतना दहेजवा मिली, कुल तू कुल का खाई। वह जिंदगी भर चली। बियाह करवाए देतन राजू। अरे हम अपने कह लेइत, लेकिन कौनो लड़की देखी तो उन्ने के माई बाप के लगे जाई ते कही ते अपने बिटी के बियाह हमसे कह दे, उन्ने सारे डांट भगाई देते, कहते, "जो सारे अपने बाप के भेज।" अब का कही, हमार बाप सरवा निकम्मा है। ऐसे सारे के बियाह करे का, त भाई हम अपने ही बियाह के चक्कर में पड़ा, इस सरवा बियाह कराए दे, बियाह कराए दे। अपने बियाह के नाते सरवा हम बुढ़ौती तक खटत हई, बतावा, ठेला खींचत हई। चला, अच्छा। ओ राजू, सोचत का है, जौन कहा थी ओके करता ना। तोके कहाँ से बियाहे के जल्दी चाप देहेस रे? राजू, ई बतावा, हमरे दिल ना देन भगवान, हमरे अरमान ना देन, हमरे शरीर ना देन, हमार ना मन कहत कुछ करे के। अरे तोरे कुल देहेन तो तोरे जब इतना समझदारी सारे जाए कतो कमाए धमाए के चाही तोके ने, कुल तो है सारे दिल अरमान कुल बाटे, कमाए धमाए के नेतन के। अच्छा हट। कमाए धमाए बियाह होत है, कमाए धमाए बियाह होत है तो काहे तब तरसत है अपने बियाह पे? देख के कैले बियाह तब जानी। हाँ, चल, चल, तो बताई, चल। कमाए धमाए बियाह होत है, उम्र समय से बियाह होत है। चल जो। हैं? करा देतन राजू। अच्छा चल करा दे, पहले ठेला ढकेल, चल। ठेला ढकेल। राजू नहीं तो। ठेला ढकेल। बियाह करावे का दे, कराई ना सकत है। ढकेल रे। ढकेलत त ही राजू, पिछवा ढकेलत ही ले। No, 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 no. कौन ढकला सारे? अब्बे गोजिया तेरे गणिया ना जे सारा। ठेला संभरते ना बाटे। हाँ। बियाह करबे? ठेला ना संभरे तो। ठेला ना संभरे तो। हर साल ते हम लेके चल देबे के, हट। पतोह लियाइन सकत है ज्यादा, अब हमरे बदे माइया न तू। आय? No, no, no. अकेल रे, सस्ती है, ज्यादा बुढ़ौती है, समझाई ना? बियाह करे का दिन चढ़ाऊ का बने चक्कर का बोलत है रे? हाँ, का बोली? चल सारे। चलता न सारा। अरे, कैसन झटके से ढकेलत है रे? बियाहवा करइबे कि ना हमार, बताओ। भाई, सरऊ डंडा, डंडा था। हाँ बे, सरऊ मर गया बाप, बाप है, उतर रे, इज्जत कर रही, एकर का मतलब है? उतर रे। ठेलवा उलट गया, उतर, उतर, उतर। अब्बा, सरऊ ठेलवा उठाई, पटक दे, समझा कि ना? सारे उठाओ। सरऊ तो से। ये सरऊ कैसे ठेला उठता ही नहीं बाटे। अब बियाहे बिना फूला है, हाँ? ए सारे, ऐसे ठेला सरऊ उठते ही नहीं बाटे, बैठा डंडवा सरऊ, उहाँ बनाई दिए। तो ठेला उठावे का मेहररुआ न उठा पाई का? सरऊ तो से ठेला उठते ही नहीं बाटे। हाँ। हाँ? तो ठेलवा से मेहररुआ से का मतलब राजू, बियाह करे तो ठेला उठोई। हम सारे रे, सारे बाप। अरे, अरे, बजबे ताई, बजबे रे। अरे, अरे, तो हाथ धो। अरे, अरे, ये का कर दे रे? अरे, हमार बियाह करइबे कि ना, बताओ? छोड़ पहले। हमार बियाह करइबे कि ना? हमार बियाह होए कि ना होए? छोड़। हमार बियाह होए कि ना होए? बोल, हमार बियाह करइबे कि ना? अरे छोड़ पहले तो सारे। बियाह करइबे कि ना? अरे छोड़ ना, बही डंडवा कहीं मारब। अरे, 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 अरे। अरे छोड़ पहले, छोड़, छोड़, जल्दी छोड़। काहे अपने बाबू मारता यार? काहे, छोड़। काहे? छोड़, छोड़ यार। उनका लुंगिया का निकालत है? अरे यार, देखा था दुनिया के लड़िका सरवा हमसे बड़ा बड़ा लड़िकन के लड़िका बियाह करे लायक होइहन। हमार बियाह करावे का ढई जे अपने चक्कर में पड़ा है ना, अपन बियाह करे के चक्कर में बहुत दिन, बहुत दिन बियाह करे के तो राजू, हाँ? अरे भैया। और पहले ये बताओ, बाप से क्यों कहा था शादी बियाह करवा दे? कैसे कही राजू? हाँ सर, एकदम बज्र उठा रही है। हाँ? अरे यार, कौनो लड़की देखत ही पसंद आवत है, तो जात ही अब उन्ने घरे, उन्ने के माई बाप से हाथ मांगत है कि अपने बिटिया के बियाह कर दे, उन्ने कहते हैं अपने बाप के भेजा। तो सर, तू जब हाथ मांगे क्यों देई? बाप के भेजिए। ई माई जिन्ने कहा थी, "बाबू, हमार बियाह कराई दे।" काहे ना करवाओ था राजू? कहो बचई, तू बतावा। हाँ। अब हम बुढ़ौती में ठेला खींच खींच कमाए के लियावत है, सरऊ खाए के है गल्ली वह गल्ली घूमत हन बचई। हाँ। सरऊ कहत हमार बियाह करवाए, तो कैसे बियाह करवाई दे? अरे यही जंगरे इनकर बियाह करवाई दे। अरे यार, बियाह होई। बचई, वहाँ से ठेला लौटा दे, बड़ा हम चला गए, कहा नाई, कब्बे से हमने देखा थे तुम लोग के राजू, कब्बे की चाइन करे है। ठेलवा ना ढकेलत हो भैया। या देखत है? राजू कुल माटी लग गए, हैं? तो लुंगिया काहे को उनका खींचत है बे? लुंगिया अरे बाजार में नीलाम करत उनके खींच लुंगिया खींचे रहल बचई जाना, कहा हमार बियाह करावा, लुंगी छोड़ते ही रहल जाना, क्या जान देखा चाहत है, जो तो। नहीं देखत रहे ना, कि नौ गादन भाई हम बियाह करे के चक्कर में आई। वे देखत रहे कि हाउ कुछ बचा। तब देखबे? और के देख? तब घरे में जाए चाहिए, यहाँ बीच बाजारी में दोनों राजू एकदम रहिए हुए। राजू, बाप, बाप, बाप करवा देता राजू सदिया कर। हाँ, करवा दे। करवाई दे भैया। तू ना समझा सकता राजू? करवा देना जब कहा था। अरे भैया, कैसे करवाई देई शैलेश भैया, कुल जानते हैं, एकर सारे सवेरे खाई के सरवा निकल जाई, फिर संझा खाई के लाया आवत है। का करी, जब मेहरारू होत बियाह करे होत, दिन भर रही तो उसे बतियाई, घरे रही। शैलेश के देखा। गोरू चौवा भैया, तू ऐसे खूंटा पड़ा रहा, दिन कितना करे। अरे राजू, जब बियाहवा हमार करइबा, हमार मेहरारू आई, तो गोरुआ चौवा खियाई कि ना खियाई? तू कब बता, पुजारी भैया यहाँ आवा। हाँ भैया। हमार बियाह ना कराओ, तुम बतावा। भैया, ई बतावा, ई बुढ़ौती हमार उमर कमाए के बा। जब बेटवा बियाह करा, गवन लियावा, दोंग लियावा, मेहरारू और तोहे बैठ के एक लोटा पानी दे। और ओकरे बाद इनहू कत्तो कमा धमा के लियाओ, तोहू 10 रुपया हाथे फेंका। अब इनकर कहानी सुन ले। एन आपन बियाह करे के चक्कर में हन बुढ़ौती में। लड़का तोहे मरबो करिए, पतो तोहे मारी। पुजारी भैया, पहले बात सुना। हम बुढ़ौती में ठेला खींच खींच भैया कमाए के लिए आवत है, ई सरवा सवेरे खाए के निकल जात है, गोरू चौवा वैसे ही कुछ कुछ पड़ा रहत है। अच्छा, के के बदे हम रुकी, बतावा? के बदे रुके? हाँ, जब अपन समझावा कि बेटा ऐसे करा, अरे, जब मेहरारुआ रहे हमार घरा, तब तो हम ओकरे साथ हमार पल्लू पकड़ के बैठा रहा, अब घर में का करब हम, बतावा? मेहरारुआ नहीं, तोहरो सेवा करी, फर्स्ट क्लास, एक लोटा बाबू ले। केहू के पतो, बाबू। केहू के पतो भैया सेवा केहे हई। करिए, जब सेवा लायक कर्तव्य करबा बूढ़े। अब जब इन बुढ़ौती में मेहरारू खोजी है, बुढ़ौती में मेहरारू एने जाए तो केहू सेवा करे? भैया शैलेश यहाँ आवा। पुजारी भैया तोहन लोगन है भाई। कतौ देखत जा भैया, इनकर बियाह शादी। अरे खोबिल बाबिल लिया के आपन हालत देखा राजू, डगडगात है। चला बैठा, चला, अब हमार बियाह कराई, चला, ठेला बैठा, हम लेके चलते तुम्हें बैठाई के। चला हो बाबा, चले। अरे बाबू, बाबू उठा ले। अरे, टंगरिया तोड़े रे। अरे राम राम, दरबार रे। का है? अच्छा, बैठा, बैठा, बैठा। अरे। बैठा, बाबू। अरे भाई। हाँ, कर दे रे। बैठा, राजू। अरे राम रे। हाँ। राजू, तोहरा उठाए ले, मेहरारू उठा पाई? जा, बियाह होई तो है। चला बाबू। नहीं। कैसे चलावत है राजू? ले लो पुदीना। चिल्लातन राजू, पुदीना ले लो। अरे तो कई पीस बचा है रे पुदीना बेचबे? चल, कुल हम बेच के आवत है। बेचे हो, तोहे तरीका बताई तब ना बेच पउता राजू। No, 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 no. को राजू? सरई से ठेला ना खिंचाता। रुक, हम ऐसे उतर के ढकेली। तो हमार बियाहवा करइबा ना? हाँ। आवा ढकेला। निकल रहा। आवा। उतारी का तुम्हें? नाही, रहत, हम उतरिया। Oh, no, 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 no. तै रुकल, हम उतरिया अब रे। ओ राजू, तू बुढ़ौती में कैसे ठेलवा चलाए लेत, हम सरवा जवानी ना चला पावत है। रुकल ले बचे। हाँ बाबू। अरे छोड़ अब रे। हाँ, ढकेली चलइबा? नाही तो ढकेल, हम ले चलते धीरे धीरे। लेकिन बाबू। हाँ। भुला जिन, हमार बियाहवा करा चल ना भुला बा। हाँ, करइबा ना? हाँ, कराई। No, no, no. चला, ठीक है बाबू। चल, कराई दिए। और धीरे धीरे ले। हाँ? हाँ, आओ दे। चल, आवे धीरे धीरे। बताया बाबू। चल, आवे दे। बताया? हाँ, चल, आवे दे। हाँ। बस, खड़ा कर जा। बस, बस, बस।